अरे पटवारी साहब, कहाँ रहे हो? यह आए रहन प्रधान जी तोहरे मौजवा में यहाँ। अच्छा। अरे बिगाड़ू दरखास्त डाले रहे। कवन चीज के हो? अरे कोनो सेंटर बाझा है। अरे वह सारे बेड़िया है, हर सलिए सारे डालत है हो। बिगड़ुआ? हर सलिए दोनों मिला सारे करकच नाधे है, उन्हीं चक्कर में यहाँ साला हम बेइज्जत होन जाइत है। यार अब का बताई, एक तो परेशान होइ गए यार, चलत चलत है घाम में। अच्छा। हाँ। तो मने का डाले कि क्लियर करवाए दियो? हाँ, ओका क्लियर करवाए दियो। अब वह आए रहन देखे, तो हम कहें पहले तुमसे मिले चली। असल में यहाँ लेखपाल साहब उ डाले है सही, निकरत है वैसे सेंटरवा। निकरत है? अकये मा निकरत है। हाँ। लेकिन उ भाई हमें वोट दिहा है। हाँ। तो अब सोचित है ना निकरे कौनो मेर हम टरकाइत है, और उ मनते ना, दरखास्त पर दरखास्त पेले है। अब तू ना आए रहे हो तब वो आव रहे लेखपाल, पहली बार तुम्हें परा है दरखास्त। हाँ, तो पहली बार परा है। वो कहत रहा कि पहिलका पटवरिया बहुत गड़बड़ रहा। नहीं तो वो मन ना बाझो। हाँ। हाँ, जैसे कहो तो मांडोल करवाए दी, बलाई अके पार्टिया बुलाओ, अगर हो जाए मांडोल तो ठीक है। हाँ, बुला लो। बलाई। भाई, हम कच्चा हो गए उनके कुल के मैटर लेके भैया। अबे तो पहला केस आवा है हमरे लगा, हम कहें चली देख ली। अरे तहार भाई नवा इसी ज्वाइनिंग भवा है। हाँ। पहले वाले पटवारी रहे, अरे कही था भाई कच्चा होइ गयन, रात बिरात हरदम वही मैटर का लेके फोन आवे। कुल नशा पात तो नहीं करत है? नहीं, नशा पात नहीं करत है, हाँ। लेकिन हरामी है। हेलो, अरे चिरौजी, उ तोहार जौन सेंटरवा है, वही के यहाँ फिर दरखसिया डालिस है बिगड़ुआ। आए है लेखपाल नौके, तो वह मानत ना आए है भैया, कहते कि अब से ओका नाप के निकारे के परी, और जैसे जनते हो तोहरेन में निकरत है भाई। तो एक काम करते हो, ई चला आओ यहीं तनी भर, बुलाओ रहे लेखपाल, यहीं घर आओ, हमरे बैठा है, आओ आओ। ई के हुए हो? अरे देखभाल करत है सथवा रह के। अच्छा, अच्छा, चमचा राखे हो, हाँ? जैसे अपना ना गन्ना उन्ना में कूदे के पड़े। अरे, तब जनते हो, पोस्ट रहत है, तब का करा जाए? कै रुपया देत है? अरे, चल जाते खर्चा पानी बस। अच्छा, 200-300 पा। नाही, अरे, वेतनो ना, लेखपाल के साथ रहे, नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते, चिरौजी भैया। भैया। बैठो, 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 बैठो। ना, यही ठीक है। ना, ये तरह ना है भाई, गाँव के आदमी हो तू, कैसे? अरे, ठीक है प्रधान जी। नाही, बैठो यार, यही में नाही ठिकात है बाबू। बैठो। वह जमनिया के जौन उ तहार उनका बगलिया जमीनिया है, हाँ। बिचवा जो जौन रस्तवा गवा, तो वही का फिर बिगड़ुआ दरखास्त डाले कि क्लियर हो जाए। अब तोहरे में निकरत हो का तो हम जनते हन। और भाई नवा नवा लेखपाल आए है, नवा ज्वाइनिंग भई, डरात है, कहते हमें नापे परी। तो कोनो मेर ओकर हैंडल करा जाओ, ओकर ना नपवाओ। तब कौन मेर हैंडल हो? जैसे हरदम हैंडल हुआ रहा वैसे होई, कुछ पैसा कौड़ी देबो तब होई पाई। तो हियाँ होते हैं लपकवी, 5000 दे दियो। 5000? 5000 दे दियो, चला जाइए, वो अपन दरखास्त डाला करें। अरे कुछ कम करवा दियो। नाई, कम नाई हो पाई, नवा है, डरात है कि कहूँ सस्पेंड ना हो जाए। लाओ, लाओ, हथों में दियो तो बताई। बैठो। तब एक काम करो, तू जाओ। हाँ, तू जाओ, हम पटवारी से बतवा ली थे। ठीक है, ज्यादा काम है। अरे, हाँ, हो जाए, क्लियर करवा देबो। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया। अरे, वो चमचा हूँ, उनसे काम मिला, तू जाओ। जाओ, जाओ। देन ही एक साल। देन ही? तो चला जाओ, जाए वाए ना है ना। तू सट्टा साट के बैठ जाओ, ओकर दरखास्त डाले जो यार। लाओ, खर्चवा दियो। 2000 दी थी। 2000 दी थी? हाँ। तो 2000 में कहाँ हो पाई? ना, अरे। अरे, ऊपर तो दिए के पड़ी कि हम ही खाबे वहाँ। ऊपरा क्या का देख परी भाई, हम ना जानी थे, ये 5 साल से करी थे। चलो, 2000 ले लियो, ये तो और हम पहले से धरे रहन। भाई, लड़का का फीस जमा करे के लखनऊ पढ़त है। हेलो। तो हम जाइत है, अब देख लियो तू। अरे देखे हन यार, हाँ। उन्हें डाले दियो, तू अइबे ना करो यार, डाले वाले तो। जाओ। ठीक है। जाओ भैया, चमचा काव बैठा है, जाओ। चलिए, सर, जा रहा हूँ। यहू बेचारे के दे दो 10-20 रुपया। अरे, वो तो हम ख्याल करी थे ओके। हाँ, हाँ। ठीक है? ठीक, ठीक। चलिए। जाओ। कच्चा कई दिन जो हमारी ये सब मिलके भाई, हरदम उहे एक ठो सेंटर पाए, उहे एक ठो सेंटर पाए। पटवरिया आवा ना, आज का आवे कहे रहा भाई। लाओ फोनवे लगाई हो। हेलो। हेलो। हाँ पटवारी। हाँ, के भैया? बिगाड़ू बोलित है। बिगाड़ू बोलत हो? हाँ, मने दरखास्त परा रहा, आज आवे तोहार टाइम रहा तो काहे नहीं आवे भैया? हेलो। अरे कहित है कि बिगाड़ू बोलित है, नाय अवजिया जात है। अच्छा, हाँ, बिगाड़ू, बोलो बिगाड़ू। आज आवे तोहार टाइम रहा, दरखास्त डाले रहन तो काहे ना आए नापे? अरे वो ना आए पाए, एक जगह चले गए रहन सर्वे करे ना, यही ना आए पाए रहे ना। अरे तो सर्वे जरूरी रहा कि हमार जरूरी रहा सड़किया भाई? अरे सर्वे करे रहा, दुनिया भर के ताम झाम रहा है, देखे चला आए, नहीं ना आए पाए तोरे में। अरे तो तू ताम झाम करबो कि अइबो? अब देखो, अगर आज आएंगे तो ठीक है, नहीं तो फिर 2-3 दिन के बाद हो सकी तो आए, नहीं तो फिर देखो कौनो मेर करी तो है। अरे बड़ा काम है, सर्वे करे के, कहूँ बलरामपुर जाए के, कहूँ उतरौला जाए के। देखो पटवारी, अपने काम में ना तू बाझा रहो, हमरो काम जानो। अरे होइ जाई भैया। का होइ जाई, लौड़ा होइ जाई यार? का होइ जाई? हाँ, तोहर दिमाग उमाग खराब है? अरे सही से होइ जाई भैया, काहे घबरात हो? कवन मेर होइ जाई? जौन मेर होइ जाई, जौन मेर होत है वही मेर होई, जौन मेर कहबो वही मेर होई। तब मने तू कहा तो 4-6 रोज बाद होई, 4-6 रोज हम बैठा रही भाई, पूरा दिन हर्जा करी थे। बड़ा काम है भैया, जनता है तो। का भाई पटवारी सुन लियो, जाओ तू गांड मरावे, ठीक है? हाँ। हम जाई थे अब डीएम एसडीएम के यहाँ, आगे जाई थे कार्रवाई करबे। एसडीएम के यहाँ जाओ। तोहार गांड मार लिया तब छोड़ब हम। एसडीएम के यहाँ का करे जाबो? अब कुछ नहीं, हम कुछ नहीं, फोन काटी थे, अब कुछ नहीं, बिल्कुल बातें ना होई तुसे। नहीं, नहीं, भाई, तो भैया, कल यहाँ हम नाप ली थे, ठीक है? और काल से अगर परो होइगा तब? नहीं होई, काल नाप ली थे। तब एक बात जाने रहो, तोहार कबर खन जाई। काल नाप दिया भैया, कह दिया नाप दिया तो नाप दिया। तब ठीक है, और का? ठीक है। अगर काल ना आओ तो परो बिल्कुल जान लो कि डीएम के पहुँचब हम। अरे होइ जाई भैया, कमवा जब कह दिहन तो कह दिहन। ठीक है। तो इतना दबाव पड़ रहा, कोनो कॉलोनी अटका है, कोनो कुछ अटका रहा। कॉलोनी और पालोनी हम ना जानित है, अपने काम में दुनिया बाझत है। अरे वो तो ठीक है। हाँ, बस। वो तो अपन समाज है हो। काल सवेरे आ जाओ, अगर आवे क होई तब, नहीं हम 10 बजे निकल जाब भाई। ठीक है। हाँ, ठीक है। ठीक। हरामी सारे नेकपाल सेकपाल दुनिया के बकचोदी किहे रहत हैं। जय राम प्रधान। अरे पटवारी साहब, अब कौन मामला है हो? अरे यार, बिगड़ुआ बहुत कच्चा कइ दिस यार, परेशान कइ दिस फोने फोन कइ के। अच्छा। कहा थे हम जाए थे एसडीएम के यहाँ। एसडीएम में जात है? हाँ। तो जाए दो सारे का, का करे? अरे हमार नौकरी चली जाई भैया, लौड़े लाग जाई, चौपट हो जाई नौकरी की, जाए दी वका। तो कौनो में टरी ना भैया। ऊ टरी ना, ओका नापे के परी। ठीक है, वो आपके घूस पात दे के काम ना होई, ओका नापे के परी हालात में यहाँ। अब जब पैसवा दे गए रहा। कौन पैसवा दे गए रहा? वो जौन पैसवा दे गए। अरे वो जब दे गए रहा तब दे गए रहा, वो खत्म हो गए। 2000 में काम ना होई। अच्छा। हाँ, नौकरी खतरा में है। भाई चमचा हो, तू चुप रहो। चमचा वही, लेकिन बताई तो पहले। तो नापे के परी? बिगर नापे कल ना है, ओका नापे के परी। चलो भैया, तब जब यस बात है तो चलो महारो तक चला चली है। चले के ना हो का, नपुआवे के खड़ा है के वहाँ। हाँ, मौके के प्रधान हो। चलो आओ चली। चलो। देखा जाए जौन। चलो। बड़ा कचाहिन करिस भाई। बैठो। बैठ रे चमचवा। रोका, रोका, रोका। वही घरा हुआ। ये घरा हो? हाँ। घरा देखाए नाहीं परत है, लेकिन फोनवा मिलाई था, देखी। लगाओ, फोनवा लगाओ, कहाँ है? बुलाओ जल्दी ओका। हेलो, कहाँ हो चिरौजी भैया? अरे, तोहरे घर लगा आए रहन, उहे तहार जौन खेतवा नापे के है यार। नाहीं, अब थोड़े गड़बड़ होइ गवा ना मामला। आओ, आओ, तो बताइए, आओ, फट से आओ, आओ। आवत ही कहूँ है। आवत ही? नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। उहे जौन चक्रोटवा वाला मामिला, जौन दरखसिया दिहा रहा, हाँ। वोका आए है लेखपाल नापे। ओका नापे के है। तो कल्हियाँ आए तो रहा आपका। तो कल्हियाँ आए रहे तो कल्हियाँ चला गए रहे, वहाँ से दबाव आवत है। एक तो बिगड़ुआ सार इतना हरामी है। उ जानन ना है भैया, नापे के परी। हाँ। चलो भैया, देखा जी। चलो नपवाइ दीत है ना, का करके, चलो, बेईमानी ना हो। चलो, का चलो, चलो। हाँ, चलो। चलो। हे, एक काम करो भैया। हाँ, बताओ। तू जाओ, गुटखा पानी पान वान ले आओ, हमरे चली थे खेतवा पे। पैसवा दी। तो पैसा कहाँ रखे? पैसा लेके आए हैं। हेलो। ठंडा उंडा लिया है? ठीक है, ठीक। बेगवा कहाँ लिहा जात हो भाई? लियो हो, लेखपाल पकड़ो। वो कहाँ रखे हो नापे वाला? देखो, वो बहुत सामान है, हेरवायो ना कुछ। नापे वाला। हाँ, फितवा लाओ। जा, जल्दी आयो। ठीक। चलो, कैसी खेतवा ही बढ़िया है? ऐसे तो है। पटवारी। हाँ। बिगड़ुआ लगा तनी फोन मिलाउते हो। भाई, हमें देखे जा रहा था भाई, हम मिलाए तो भड़क जाई। हेलो, कहाँ बिगाड़ू? खेतवा में हो? ठीक है, तो हम आई थे खेतवा में, पहुँचे वाला। आइए, है खेतवा में बैठा है। चलो, चलो। कहाँ रह गए बप्पा कुल? आवत होइहैं भाई, कहक तान हो। नहीं हो। एका चोरवा सारे का करे लाए हो भाई? के कह रहा था, के कह रहा यहाँ आवे? अरे भाई, प्रधान हुई तुम ना हमारे। अरे लाड़े तू प्रधान हो, आज तक इतना दिन होइगा मामला जीवन बीता जात है, नाहीं बैठा जात हो, के तोहे बुलावा रहा भाई? हमारे मा कौन गलती, तोहरे सब बरखा मा हरदम हरदम झगड़ा करत हो भाई। झगड़ा करत हो? अब प्रधान के लाते हमें आवे परत है। देखो। जायज और नाजायज तोहरे जौन है अखिया मा मोतियाबिंद होइगा, नाहीं बिलगात है, पूरा चक्रोट है, इतना राखीस, पैदल जा भरे, ट्रैक्टर ट्राली चला जा रहा सेंटर में दे। हाँ। हाँ। अखिया मा, यहाँ पियल दियो अखिया में करे। बिगाड़ू, पहले हमार बतिया सुनो। तै ना बोल फाजिल बात भाई, लड़का है। ए बिगाड़ू। हाँ। हम आए ना नापे, नाप के क्लियर कर दी थे, जहाँ सेंटर है वहीं सेंटर रही, ठीक है? हाँ, बस। हाँ। बस। हक ईमानदारी काम की हो। हक ईमानदारी वाला होई। पटवारी तनको गलत ना हो पावे। ना ही होई गलत। बस, ठीक है। हाँ। कुछ ना पे, एक काम करो, वो फितवा कहाँ? ला तो। या दे। एक गोबरा। पकड़। जा रे, वो हरियन से नाप लाओ। नाप तो। जाओ। तो पकड़े। जाओ ना, पुआओ। सरहद से नाप के लाओ भैया। सरहदों से ले आओ। हाँ, पूरा सरहद से नाप के लाओ। बताई दियो। बताई, उमन मेन दिक्कत का है कि ये दोनों जने बगलिए बगली खुए। हाँ। अब पता ना ये सेंटरवा जोते है कि वही जोते है। हमार नाव ना लियो भाई, हम बिल्कुल एकरे कुल के किनारे नहीं जाइत है। तू ना जोते। अपने सरहद पर खड़ा हम देख लियो, यह दे हियाँ से रहवा हुआँ से। अच्छा। ट्रैक्टर ट्राली नधा चला जा रहा लदा, लड़िया पहले। हाँ। और पूरा साला जोत जोत है देखो, पैदल जाए भरे राखी चकर यहाँ पर खाबू नहीं चला जाओ, गोड़ फिसल जाए, टूट जाए हाथ गोड़ भाई। नहीं, नहीं, चकबंदी पहले रहा, इसे बहुत चौड़ा रहा। चौड़ा रहा। जानत हो वो बात। जानित है। तब अब मारी सतने राखी, तो हम्मे कहो तो बेजा है तोहार। हाँ। अच्छा, अच्छा, नहीं तो आज क्लियर करवाइ देबो। क्लियर ना करेबो प्रधान तो बात बगत जाई आज। ठीक है, ठीक है, ठीक, ठीक। लावो रे। कितना बावा? ए सारे प्रधानवा। अरे प्रधान, तमीज से बात कर रे सारे। काका दादा हुआ तोहरे ना तो बीजाई बेटी तो दो। अबे गरियार रहो अपना। अरे तो हमार भईवादी रिश्ता है सार। पटवारी साहब। कवन मेर संस्कार दिया हो? हरामी साले। 30 लिखो। ई हदा 30 है। ए, वो और ये नाप लाओ। यो, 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 यो। नाप लाओ, भर्रा लाओ, नाप के आज क्लियर करवाई दिया। सरादो लाए रे। हाँ, क्लियर करवाई दी। झंझट खत्म हो जाए हो। अरे, पांचन पटवारी चला गए, अब तू जान लो नवा आयो है, बस तू यही कहती छोड़ के चला जाबो। अरे, तो अच्छा हो जाबो। क्लियर कर दी, कहाँ करे छोड़ के जाएगा? क्लियर करवाई दी। ईंटा गिरवाए के। अच्छा। और जौन हम वही थाक लगवाई दी थे भाई। अच्छा। हाँ। नहीं तो खड़ंजो लगवाए अब 55 मच मच खत्म हो जा रोज के। यही 30 आवत है यहाँ से। कहाँ आवा? यहाँ से। यहीं आवा? हाँ। अच्छा। अब देखो प्रधान, तू देखो। हाँ। नाइंसाफी हो, नाइंसाफी, तू देखो भाई। और पटवारी तू देखो। भाग रे सारे, हारो, वारो बगल हो। अच्छा, तो ए, चलो, चलो, बगल हो, वारो। उनका रकबा ज्यादा है ना? कहाँ रकबा ज्यादा? उनका रकबा ज्यादा है। कैसे रकबा ज्यादा? हाँ, खेतवा ज्यादा जोते हैं, ठीक कहो बात, हाँ। तब का चूतिया? अरे, अब गिबिर गिबिर पियले रहत हो अपने नहीं, नहीं, बात समझ में नहीं पाए भाई। हाँ, ये तो होए, सेंटरवा तो यह हाँ। काहे कि ढेर जोते हैं। अच्छा, अच्छा। लाओ, बुलाओ, जेसीबी वेसीबी लाओ। नहीं, नहीं, रुका रहा, काहे तरह कान हो भाई? जेसीबी काम नहीं हमें। ईंटा लाओ, थाक लगाई दी, बात खत्म। प्रधान जी। हाँ? हियाँ आते हैं भाई। ऐसा है कि सेंटरवा निकरत है तोहरे में। अरे, हमरे में कहाँ निकरत है वो? है, तोहर रकबवा ज्यादा है भाई, हम खुदे जानी। अब इतना दिन से कौन में टरकाए टरकाए भेजे रहे ना, बुआई गवा है। अब और गाँव गढ़ी वाले जान के कि तोहर रकबा ज्यादा है, और वहरे न गाँव गाँव वाले अब कुल मिला मनबे न करिहैं। अरे, का कौनो मेर मैनेज कराओ। अब मैनेज ना हुई पाई, हम एक चीज बताई तो का करो। बताओ। अब जब दस्तखतवा करावे चलिहैं, हाँ। बस तू करबे ना करे, तू बिधुआए जाए, कह दो हम ना मानब, का हमहू जाइत है एसडीएम है, दूसर दरखास्त देबे। ठीक है। हाँ, पैसा कौड़ी दे के लाए हो लेखपाल का। हो गई खरीद। हाँ, चलो। खत्म भी चलो। ठीक है हो, यह अपन निकर के बा, कौन दिक्कत है? कुछ नहीं, कुछ नहीं। ना है, अपन है कहाँ थाक लगवा दिए थी। और ओकरे बाद में, हाँ। ये काम तो कइ दियो। अच्छा। खड़ंजा लगवा दियो, चाहे कच्ची पटवा दियो। अरे बस ये क्लियर कर दिए अब भाई। हाँ। अपन दोनों जने राजी हो जाओ। हाँ। ओकरे बाद कल से हम खड़ंजा लगवा दी थे। अब मने राजी होए कौन दुविधा है भाई? अब जब ऐलान होइगा तो राजी के साथ हुआ। वो तो होबे करी। तब? बिगाड़ू। हाँ। हाँ। क्लियर होइगा सेंटर। हाँ। एका नाप के दे दी थे सेंटर, एका प्रधान एका खड़ंजा लगवा दी हो। अरे वो हम काल्हि से शुरू कर दी। हाँ, एका काम शुरू करवा दियो। बजटिया पास है। हाँ। बस फिलहाल का है, ये मचमच चल रहा, नहीं करवाए। नहीं तो आज क्लियर हो गया ना, काम करवा दी। एक काम करो, दोनों जन के साइन ले ली। लिखा पढ़ी कर लो, जोन दरखसिया है, दोनों जने आपन साइन कर दिया। तो ईंटवा मंगाए के थकवा लगवाए दी। हाँ, हाँ, मंगाए के हाँ, देख लियो। हाँ, यह दे, यह है। वो तो देखे न हो। कुदरा ले आए थे, ईंटा ले आए थे, गाड़े दी थे। रोज का मचमच खत्म हो गया। खत्म हो गया, बहुत नीक बा भैया। तब लाओ, लाओ, सैनिया कराई लियो, ये का आई है तो हुआ है। यह दे हमार नौवा अम्मा है। इहम जानो जा सक रहा हो। जान चला जात है हर जगह भाई। अब भाई, खून गरम दोनों जन का है। मारपीट हो जाए, मर जाओ, मगर मतलब। हाँ। तोहार नमवा का है हो? बिगाड़ू, बिगाड़ू। लिखो तो बिगाड़ू। लाओ, साइन यही मार दियो, लियो। मारो, साइन करो। लियो, बिगाड़ू मार दियो। साफ साफ मारियो। लाओ। और या हो अपने लड़को कह दो मार दिए गवाही में। मार दे भैया। मार दे। साइन कर। पकड़ो। लाओ, हमहू मार दी भाई। गवाही तो हो जाओ। ग्राम प्रधान। चार मनई के सामने नपा है भाई। देखेउ ना, तो जब जब गवाही बने तब तब जनते हो। कुछू ना होए, चिरौजी, हेलो। ये लो। चिरौजी से लियो, साइन मारो। लियो चिरौजी, साइन मारो। मारो, मारो। दियो हो, मारे फट से। हम नहीं करब। अभी काव भाई, चिरौजी, ये कौन बात हमरे खेतवा में सेंटर वाली करी, हम भाई नहीं करब साइन वाइन, जाओ। साइन मार दियो, समाज में बेइज्जत ना करो। मुँह जाए थे, डीएम है दरखास्त देब, जाओ। हम नहीं करब। हे चिरौजी। कुछ बात मानो। अब तोहार जान लियो कि मौत निरान है। मने तो एक बात जान लो, मौत निरान है तोहार। हाँ, मारब एक्के सोटा, हम हो जाबो। नहीं, मार दंगा ना करो। काहे ना करबो? एक मिनट रुको, पहले हम का कही। हम डीएम यहाँ जाए थे, दरखास्त देब, यहाँ नपिया फिर से, तब माना बे, हमें नहीं मानी थे। पैसा वैसा तू दे हो। सुन। पैसा दे हो। बिगाड़ू रुको। ते ढेर जोते ही तोरे में निकरत है, ठीक है? मने हमार रकबा ढेर ना है तब? कहाँ तो ज्यादा रकबा लाए रहा, कहाँ ज्यादा रकबा? तो ढेर है। कहाँ ज्यादा तो रकबा? मने एक बीघा में ज्यादा ना लिया रे। क्या ज्यादा दिया रहा, बताओ? अरे क्या ज्यादा दिया? हाँ, क्या ज्यादा? ना खरीदे ना। गोबरा वाला खिलाओ, गोबरा वाला खिलाओ। सुन रे, सुन, सुन, सुन। हम नहीं करबे, हम हो जाए डीएम है, दरखास्त मान जाओ यार। हम नहीं मानब यार, प्रधान जी। ए, देखो, मार दंगा के बात प्रधान, तू समझा लियो भाई। ए, चिरौजी, साइन कर दियो। हम नहीं करब, मामला समाप्त हो जाए। हम ना करब, चाहे जौन कर दो। हम साइन वाइन नहीं करब। हमहू जाइत, हमरो घर देखा है बलरामपुर डीएम यहाँ। हमहू जाइत डीएम यहाँ। सारन का समझिए ना, हम जाइत हम दूसरे जगह तू नापे के। भैया, अब एक काम बताई, देखो, बिगाड़ू तोहरो सामने, आपसे कोनो अन्याय करेन है हम? अन्याय तो फुसुर फुसुर का लंड पकड़े, कैसे के रहा करे, का के रहा, सिखावे के रहा? फुसुर नाई करे गए ना सार भैया। निकरा ना सेंटर में। ए, पीएल दे मुहामा साहब। सेंटर में निकरा, हमरे साइन कर दिए, नहीं बताओ ने, पटवारी, हमरे साइन कर दिए, बापू दोनों मिला साइन कर दिया। हाँ। ई काहे नहीं साइन करत है? एक सारे गड़िया तुरा दे पुलिस वाला कब की। अब तू ही बताओ। चुप रहो। हम वैसे फुसुर फुसुर नाई करे गए ना, जौन सक्का तो हम ही कहा गए ना कि मामला का समाप्त कर दो, दोनों जने का लड़त भिड़त हो, का एक हाथ वार, का एक हाथ वार। तई मनते नहीं भाई, तो का करी कर गटे तो होका मनाओ, तोहरे तरफ से आवा होका मनाओ। हमरे तरफ से का करे, हम तो लेखपाल के तरफ से आए ना भैया, तोहरे दोनों जने जानो। अरे तोहरे दोनों के मामला क्लियर कराए ना कि ओका मामला क्लियर कराए? तू नहीं बोलबो, हम चिरंजीव के मार गिराए दी कहो। अकेल वाले बापू दोनों हन मारी डारे ही खत्म। देख लियो प्रधान जी, कहो चटाए ना, नहीं पे बहुत मार है। हमार का मरबो? हमार कहा मतलब यह है। मारे लायक हो तू? मैं तुम्हारे लायक हो? तोरे सब जाओ, हमरे यक्का छोटम कपार फट जाए, मर जाबो। लठिया लेके दौड़ो ना हम। ये दोनों लठिया लेके दाग फितवा। ये दोनों जने जाओ, हमरे देखे चलो। देखे लाठी मेरे ना लगे, बता कर। सुनो, सुनो, मार दंगा न करो। चार पांच चक्कर तू करे, ये चक्कर उन्हों के अजमाई लिए ना, निकरी वही। अजमाई लिए दियो। आखिर यह जिंदगी है, यही में बिताई भैया, ना पाई जोख मा। अचक्के मर जाई, लड़का दूबर पातर है, निपट पाई होते। तब मने हमरे खेतवा में तू सेंटरवा पटइबो। अखिया फोटन या पलवा कहाँ नाप के लावा, हिया नाप के लावा, तोहार खेतवा के। पैसा वैसा दे के पटरियाए होबो, तब तो उहाँ नाप के हमरे खेतवा में कह दी। गरीब मने कहाँ पैसा पाई? हाँ, इलेक्शन न लगाओ, मने वो अधिकारी होने काहे हमें बेइज्जत करतो भाई, पैसा कहाँ पे निकला जाए? भाई, तू ये लठा जाता सर। कुदाई देब खेतवा में, जिंदगी बर्बाद हो जाता। सुनो, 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 सुनो। प्रधान जानत है गरीब मनई है बिगड़ुआ, कहाँ से पैसा लाए हम लेखपाल को दे देबे? अरे भाई, तो आज तो हम फाइनल करो, हम कुछ कही थे यार आज। एक काम करो, सुनो, हम एक समझौता कइ दीत है, तैका कब जाए क रे? हम काल परसों भर में जाबे के। काल परसों ना है, काल ही जाओ, परसों नपवाओ एक फट से, मत देर ना लगाओ। और क्लियर करवा दे, मुँह में तोहरे मूत मारबे का बताई दी। ए भैया, गोबरा सुन, पटवारी सुन लियो, ई जब तक हरामी साला प्रधान है, ई नाई निपटी मामला। अरे यार, पक्का है ना निपटी, ई सार कह रहा फुसुर फुसुर वैसे की ही सी है बात समझाई से ओका। अरे वो का कि नापे ना, मैं जब निकले तो मनते ना तो का करबो? नहीं मानत है? तो गड़िया चुरा जब तुहैं बुलावा गए रहा तो का करे लिहा रहा? के का? ग्राम प्रधान के यहाँ लेके जा। प्रधान है, उन्हें आवे परी। जब जब आवा तब तब ना। जब से प्रधान भवा, एक मामला अपने प्रधानी में नहीं निपटाई, सब बझाई दिया था। मुँहा देखो बनरवन घर। प्रधान हो, हम जाइत है, एक ठो मामला बाचा है, वहीं जाओ भैया, तो हमहू चली भाई, हम ना जानी था, अपन तोहरे सब निपटो यार, तोहरे सब हम जिंदगी में हाथ जोड़ी थे, हम ऐसे अइबे न कर बाबू। हे गोबरा, जाते उ कुदरा, उ ईटा लेके आओ। ठाक गाड़ी से आई गया तो मुँह में मूत मारब चाहे जे आई। छुए ना पाइबो। जाओ, जाओ, जाओ। मिटो, मरो मिटो। जाओ। चलो, चलो जी, हमार खेतवा हुआ कि तहार हुआ? भाग जाना, मारे में क्यों गिर जाबो जुड़ता है। चला जाओ पीछे से मार के तू। ए, प्रधान। हाँ, जा प्रधान का नूनी चाटो है पे बना सारे का है। हे नहीं, पर क्या एक ठो गिर जाबो। मार, मार, मार सारे, मार। मार। मार जाबो पे। मार, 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 वही ना पे मना सारे, मार। मार। अरे बाप हो। मार सारे। मार, मार, मार सारे का। कहाँ रहि गयो रहा भैया? बहने से यहाँ गोरी यार, पता नहीं कहाँ तोरे सब चला गयो। कहाँ चला गयो? बगियो पिछवा नापा जात रहा। हमें का पता बगियो कहाँ, हम ही बैठा गोरी तो ठंडा उंडा गरमाए के बा। प्रधान यार, कुछ खर्चा उर्चा देवा देता यार, इतना परेशान है। अच्छा। हाँ। अरे बाप। अरे प्रधान जी, काव कुल करवा डारो, मारिन बपो पुतो मिलके हम्मे। अच्छा। हाँ, कब वही लाठी लाठी मारी नहीं। तो जाए थे मैं भाई यार करा। हाँ, हाँ, बिल्कुल भाई, कहि दियो, हम्मा कोनो दुविधा ना है। गढ़ डारा जइहें, थनौत जइहें तो। बहुत मारी है मलकिया लाठी। हियाँ आओ। लेखपाल है, कुछ खर्चा बर्चा मांगत है, दे दे। अरे लठियो मारा गया ना, पैसा वो दी। हाँ, दे दो कुछ। अब से तहार कमवा होइ जाई। पैसवा चाहे जौन लाग जाए। हाँ। हमरे में सेंटरवा नाहीं पटक चाहिए। तोहरे में नाहीं पटी, दे दो, लाओ कुछ दे दो। 1000 के जगह भले 1500 पकड़ो। हाँ, 1500 दे दो। हमरे मैया सेंटरवा नाहीं पटी। लियो, लियो लेखपाल, अब काम लागी जब फिर बताई बा। और सुनो, तोहरे जाओ। चलो, एफआईआर वाली लिखवा दियो हमार। सुनो, हम जस बताई थे, वस एफआईआर लिखवाए ना। जाओ और लिखवाए दियो, कह दियो कि दोनों जने मिलकर अपने खेते में काम कर रहे हैं और ये सब मिलकर हमें बल भर मारी नहीं और ओकरे लड़कवा के नौवा लिखायो। लड़कवा के नौवा तो लिखाबे करे, वह मारी से हमें। ओकर जेल जपाट हो जाई, जाबे है दुबई। अब पासपोर्ट वासपोर्ट कैंसिल हो जाई। हाँ। बस, जाओ तू निश्चिंत रहो, जाओ लिखाओ, अब बताओ। कहाँ चलते हो? नहीं, थाना हमें न ले चलो, नहीं बड़ी बुराई हो जाई। तू जाओ, हम ये फोन कर दिया भैया। ठीक है। जाओ, जाओ। सारे मरो, सारे। तोरे सबका इसे बझाए बझाए मारे, तब भी ठीक है।